पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। भारत में यहाँ डायबिटीज बीमारी ऐसे नहीं फैल रही है। डॉक्टर कहत हैं मीठा खाना कम करो, लेकिन हियाँ के आदमी बात बात पर मुँह मीठा करावत हैं। जिनके शुगर है, डायबिटीज है, उनको मुँह मीठा करावत हैं। हर बात पर मुँह मीठा कराओ, हर बात पर मुँह मीठा कराओ, और डायबिटीज बढ़त चली जा रही। कोई मुँह नमकीन नहीं करवैया है, हर आदमी बस मुँह मीठा कराओ। और डॉक्टर लोग परेशान हैं, मना करत करत कि मीठा न खाओ, और सब घर मा मुँह मीठा कराओ। हर आदमी आवत, कोई खुशी की बात होए, अरे कोई बात होए, साइकिल ले आओ, महापुरान ले आओ, कहीं साइकिल लाए हो भैया, मुँह मीठा कराओ। मिठाई लेके खरीद के आए हो, आदमी कहे अच्छा आज तो मिठाई यही है, मुँह मीठा कराओ। कोई काम हो जाए, कोई काम हो जाए, मतलब चाहे वो मिठाई की कीमत तने कम क्या काम होए, तेहू आदमी कही मुँह मीठा कराओ भैया। और वह मुँह मीठा करत करत सबके मिठाई के बीमारी होन जा रही है। बाकी भैया पहचान तो गए हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, तो मीठा भैया कंट्रोल करो ताकि बीमारी ज़्यादा न फैले।